केतना देर होइ गा भाई, हमार पुतवा पढ़ के नाहीं आइस, कब्बे से राह ताकित है। हाँ, चली जाली तो घरा दुआरा एकदम सुन सुन होइ जाला। भले तीन तीन ठो पतोह आवत जात ही, लेकिन हमारे दीदा नाहीं लागत पतोहियन में, वो हमरे बिटिया में दीदा लाग रहत है। बिटिया के देख लीला तो जियरा मनहक होइ जाला हमार। कहाँ रह गई हो भाई पुतवा, तू काहे नाहीं आई? हाँ, नाहीं का 4 बजत रहा, पहुँच जात रही, आज 4:30 बज गए। का होइ गया आखिर, काहे ना ते इतना देर लगावत ही? हाँ भैया, अभी एक ठो बिटिया भर बची ही, तीन बेटवे रहे, एक ठो बिटिया रही, तीनों बेटवन के तो जानो बियाह कई दिहन, निबुक गयन, छुट्टी पाए गयन, तीन पतोह हमरे आवत जात ही। अब इनहू का कह दिया तन देख सुन के, लेकिन अम्मा कहत ही कि अम्मा भाई हम पढ़ब, हमें पढ़ लिए दियो, हमें डॉक्टर बने के मन करत है। तो हमहू सोचेन जब पढ़े के मना करत है तो पढ़ लिए दियो। हाँ, नहीं बियाह शादी कइ देता जाए, दुनिया झमेला में बाझी जाई। शादी बियाह दिया खाए कि लड़का बच्चा पैदा करे कि पढ़ाई लिखे, वहीं बीच, वहीं सास ससुर के सेवा, वहीं मर्दे के सेवा, वहीं खाना पानी, दुनिया झमेला होइ जाई। भैया बाबू लोग यही नाते कहन चलो बिटिया के जात हुए अपने गोड़े पे खड़ी होइ जाई तब ठीक है रही, कम से कम जिंदगी में पछताए तो ना रही कि हाँ अपने बिटिया को हम नाहीं पढ़ाएन। यही नाते भैया हम सोचन कि भले दुई कवर कम खाओ, लेकिन अपना बिटिया बेटवा का पढ़ाई देबे। लेकिन बेटवा ना यक्को पढ़ी, तो कौनो बात नहीं है, कम से कम माँ छोटकी बिटिया तो पढ़ लिख के कुछ बनी जाई। हाँ, अब तीनों जने हैं, अब देश परदेश हैं ना, अपन घरे तो यक्को जने नाहीं हैं, अपन पतोह लोग ही, अब बिटिया हमार पढ़े जात है, हम अकेले रही थी घरे देखा। अभी तक हमार बिटिया पढ़ के नाहीं आइस, कान काहे रोज आ जात ही, आज अभी तक नाहीं आइस। अरे अम्मा, तू याद करा, तोहार बिटिया ना आवे, ऐसन कबो भा है? अरे आइ गई हमार बच्चा, हमार पुतवा, कब से तोहार राह ताकित है, कहाँ रह गए रही हो? जाना थी आधा घंटा लेट आई हो, कहाँ रही हो हमार बच्चा इतना देर से? अरे जा अम्मा, रहन वहन कहूँ नहीं, वह कहित ना है कि साइकिलिया का टायरवा पंचर होइ गया रहा, तो वह बनवावे लागे ना, आधा घंटा लाग गया वही में, बनता ही नहीं रहा। जो मनवा रहा ना दुकनिया पे कि कहूँ चला गया रहा, तो लेट से अइबे करा, तो लेट से बना, तब आयन हम, हम जानत रहन कि ते हमार राह ताकत हुआ बे। ई नाते कहन भैया हाली हाली बनाओ, हमें जाए दो घरे, हमार दियर हुआ था, अम्मा हमार अगुआरत हुई हमें। ये हमार पुतवा तोहरे ही में मन लाग रहा था, जानत ही बूढ़ पुरनिया भयन, तुहू के कहूँ निपटा देतन बढ़िया नीके घरे तो हमहू छुट्टी पाए जातन, गंगा नहाई लेतन, लेकिन तू कहते हो अभी पढ़ब, तब का करी बहिनी, दुई राय में बाझी हन, नाहीं तब ले तोहरे बियाह शादी कई देतन, छुट्टी पाए जातन। हाँ, एक ठो जियरा लाग रहा था तोहरे में। अरे जाओ अम्मा, तू जियरा उयरा हमरे में ना लगाओ। कही था भाई हमें डॉक्टर बने था पढ़ लिख के, तो हमें डॉक्टर बन जाए दियो अम्मा। जोर जबरदस्ती ना करो, हाथ जोड़ी था, हमार जिंदगिया ना बर्बाद करो अम्मा। अच्छा बहिनी, जब इतने तोर जियरा कहा था पढ़े लिखे का डॉक्टर बने का, तो ठीक है, तो पढ़ लिख डॉक्टर बन, खूब तरक्की कर, हमार तो ये आशीर्वाद है। अब हम कब्बो नाहीं कहा जल्दी पढ़ नाहीं जाबे कुछ पढ़ लिख कर, नाहीं कहा शादी ब्याह के बारे में, ठीक है? ठीक है हमारे अम्मा। अच्छा जाओ, जाओ डरेसवा निकाल दियो, हाथ गोड़ मुंह धोए के खाना पानी खाई लियो, ठीक है? फिर आओ हमरे लगे बैठो, हमार जियरा लागत नाहीं रहा। ठीक है अम्मा, हम अभी आई थे। अरे बहिनी, अरे बहिनी। अम्मा, का भई अम्मा, का भई? का होइगा तोका? ए अम्मा, अम्मा रे, का होइगा? का होइगा तोका? सांस फूलत है। ए भौजी, भौजी हो, अम्मा का कान का होइगा? ए भौजी, भौजी हो। का होइगा भतार काटो का? बैठे बैठे खटिया तूरत ही, ना का काम का ना काज का। भौजी, भौजी, अनहु का का उठा चिल्लाए लागी, है नहीं का? का का बुढ़िया का हुआ ही? अरे भौजी चली आओ, हमरे अम्मा का कान का होइगा? अम्मा बोल नहीं पावत ही। ए भौजी, अरे उठ, उठ अम्मा, उठ। ए अम्मा, अम्मा रे। बहिनी तोहरे कते बहुत आर मनवा देखे रहन। का होइगा दादा, का झूठा रुआवत हियो? अरे भौजी, अम्मा नहीं कुछ बोलत ही, का होइगा अम्मा का? हे भौजी, देखो का होइगा हमरे अम्मा का। उहे तो हम चाही त कुछ हो जाए, लेकिन तोहरे अम्मा का कुछ हुआ ही ना, चिंता ना करो तू। देखी हटाओ का भा है। का होइगा भौजी, का होइगा हमरे अम्मा का? मर गई तोहर अम्मा, और का होइगा? अब बैठ कर रुआओ अच्छे खूब। मर गई। उहे हम सोची त हमर ससिया नाहीं चलत। अम्मा रे, हमें छोड़ के ना जा। हे अम्मा, तोरे अलावा हमार केहू नाहीं है दुनिया में। अम्मा, हे अम्मा। चलो दादा, आखिर बूढ़ा छुट्टी दइन दिहिन। कब से मनावत रहन 50 साल से कि बुढ़िया अब छुट्टी दी कि तब छुट्टी दी, लेकिन बूढ़ा रही कि बतिये नाहीं सुनात रही। चलो कम से कम आज छुट्टी दइ दी, है नहीं के। चली देवरनिया जेठनिया के जनाइ देई, खुशखबरी दइ देई कि बूढ़ा गई काम से। हाँ चली बताइ देई दादा, रोटी भात का तैयारी कराई। हाँ अंतिम संस्कार के बाद। ये खुशखबरी तो सुनाई बूढ़ा, लेकिन दूसर टेंशन हमरे मूड़ी पे छाती पे छोड़ के चली गई। ई बिटिया अब टिटिया का अपन है, अब यहू का बियाह शादी हमें करे धरे का पड़ी। चलो कम से कम ये करती तो घर का सारा धन दौलत लुटाई देती ये पीछे। आ हमरे करम गरीब दुखिया की यहाँ दिया की के, हैं? बांट दिया जाई सस्ता में। छुट्टी मिल जाई। का करे का है, नीक भा बुढ़िया चली गई। इतना मोहात रही बिटिया का कि मरती सारा हका हमरन का मार के दे देती यही का। हाँ, चलो अच्छे समय पर टुपुक गई बुढ़िया, छुट्टी मिल गया हमरन का। हमरन का हको बचा रही का। और जौन हमरन का मना कही तौन दिया जाए, और जौन नाई मना कही तौन नाई दिया जाए। अब बूढ़ा तो अइहैं नाई ना कहे कि मैं बिटिया का दे दिया ऊपर से। अम्मा, अम्मा का मरे हमरे आज 15 रोज से ऊपर होई गए, लेकिन का करी, पढ़ाइयो तो जरूरी बाटे, नाई जाब तो 12 फेल होई जाब। लास्ट 12 हमार चलत हई है, जाए तो परबे करी पढ़े। ओ हो हो हो, ई महारानी अस्ता बस्ता लइके कहाँ चली? ए भौजी, जाई था पढ़े, आज 15 रोज होई गए नाई गएन पढ़े, स्कूलवा से नंबरवा काट दिए और 12 फेल होई जाब। अब ये अम्मा के रोटी भात में बाझी रहन, अम्मा हमार चली गई है दुनिया छोड़ के। का करी भौजी, अब तो पढ़ाई जाही के परी। अच्छा, जात ही पढ़ाई कराए, आ हमरे घर का काम करिया, तू पढ़ाई कराओ। टाटा बिरला बनबू नहीं पढ़ी लिख के। अरे के बाप महतारी तो इतना नहीं पढ़ाए रही जितना तू पढ़ लिए यू। अब कितना जरूरत है तुम्हें पढ़े लिखे का? आखिर फूके का चूल्हिए, तो का करबू पढ़ लिख के? ए भौजी, हमार सपना रहा डॉक्टर बने का, अम्मा का सपना रहा कि हम डॉक्टर बन के अम्मा का दिखाई। तो अम्मा तो रह नहीं गई, लेकिन जहाँ रही तहाँ तो देखी कम से कम जब हम डॉक्टर बन जात। ई नाते भौजी अम्मा का हम सपना ही जरूर पूरा करब डॉक्टर बने का। अच्छा, डॉक्टर बनबू तू, हाँ? डॉक्टर। सीधे कायदा से बस्ता धई दिया, ठीक है? नहीं हम आग लगाई दिया बस्तवा में। आ जाई के चूल्हा बार के खाना पानी बनाओ। हमरे नहीं एक्टर डॉक्टर बने का जरूरत नहीं बाटा ई कुल के, समझियो? और ना हमरे पास इतना रुपया है हमरन के कि तुम्हें हम एक्टर डॉक्टर बनवावा जाई। अपने लड़कन बच्चन का पढ़ाई लिखाई नहीं पावा जाता और इन्हें डॉक्टर बनावा जाई। हमरे तो कहता हँसी लागत है, डॉक्टर बनिए डॉक्टर। सीध कायदे से जाओ, खाना पानी बनाओ, बताई गई था, हाँ। ए भौजी, ऐसा ना करो, हम फेल होई जाब भौजी, हमें जाए दियो पढ़े, ना हमार जिंदगिया बर्बाद होई जाई। हमरे नहीं पढ़न तो हमरन के तो जिंदगिया नहीं बर्बाद भई, तू नहीं पढ़बू तो तोहर जिंदगिया बर्बाद होई जाई। जाओ, जा चूल्हा बार लिया हमार बच्चा, जा, जा, रोटी बनाए डारो, भात बनाए डारो, दाल बनाए डारो, ओकरे बाद में तरकारी बनाए दियो कटहर के रसेदार, हल्का लुटपुटारे बनाई, जा चटक के खाना बनाई दियो। इहे ससुरारी में देखिए कि खाना पानी लड़के का आवत है बनावे के कि नहीं, बाकी ई नहीं देखिए कि तोरा सुई लगावे का आवत है, दवाई दिए का आवत, ई कुल नहीं के देखी, जानियो। इतना बड़ा बड़ा ख्वाब में ना रहो, काहे कि एक्टर डॉक्टर तो हमरा बनवाए नहीं पाई, तुम्हें बताई देत है। इसे जाओ खाना पानी बनाओ, डॉक्टर बने के जरूरत नहीं है। अम्मा, ए अम्मा, काहे तू हमें छोड़ के चली गई? हमें पढ़ाई हमार भौजी रुकवाई दी। हे अम्मा, कहाँ आयु तू? बढ़िया ही डॉक्टर बने, यहाँ घर के काम करत करत ही पसीना छूट जात है हमरन का। इनाई के लाभ जान के साथे हाथ बटाई, तब पढ़ाई जाते ही। बड़का कलेक्टर आइन बनिया पढ़ लिख के। पलकों के झूले में मुझको झुला के, लोरी सुना के तू मुझको सुला दे। आंचल में तेरी है सारा जहां, सारा जहां माँ। ओ मेरी माँ, प्यारी माँ, मेरी माँ, आजा माँ। इतने माँ माँ करे के रहा, तो चली काहे नहीं गए रही अपने महतरिया के साथ? चली जाए के रहा, तू मर के वराई जाए के रहा, तू काम का ही हमरे सबके छाती पे भौरी लगावे करती, यही रुकी गई। हरदम जब देखो तब माँ, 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 माँ। अरे माँ, माँ ही करबू कि खाना पानी देबू बनाई के? बना भाई खाई का पानी कि नहीं? बन गया है भौजी, दाल भात सब्जी बन गया है, रोटी भर बनावे का है। यार ये दूध धरन हुए का, अब यार ये चाय बा बनावे के, तनी बा चाय पिए का मन करत रहा, इसन कन तनी चाय दे दे, मुड़िया पिरात है, पी ले तो के जानो ठीक होई जाए। ओकरे बाद में रोटिया बनाई थे। देखती अम्मा एकर करामत, ये सर पे चढ़ावे का नतीजा हुए। और जान बुढ़ंचा रहिन दे दिया हूँ, अन्ना मुड़ी पे चढ़ाए रही। हाँ, अपने बिटिया का, लेकिन अपने नतनी के नाई जीवन में, जिंदगी में अपने मुड़ी पे चढ़ाई हैं। यही से आज हम थौरी खन। देखी अम्मा, हमरा इतना जोर का भूख लाग बाटे, अब हम दाल भात सब्जी खाई और मोटाई जाई, फल का बादर होई जाई कि घर दुआरवा कुछ फरुआवे के पड़े। ये अभी तक रोटी नहीं बनाई कि ला रोटी बनाई दे, चार ठो अब हमार भतीजिया खाई। तू ही बताओ अम्मा, अब तू ही हमें इंसाफ देवाओ। अरे सबके नाते हम मोटा चली जाई थे, आ तू हमें हुलत हूँ। अनका सबका रोटी ना बनावे पड़े, कष्ट ना हुआ तनको। ई से हम भात उठाए उठाए खाई जाई थे। और देखा, देखा, इसे हम मोटा चली जाई थे। अब का करी, भूख लागे तब का खाई बताओ, कि तो भात खाई कि तो ना खाई। अब बताओ एमे में कि हम का करी, और रोटी बनबे नहीं करा। अब दू ठो रोटी बना हुआ तो खाई ले होतन चार छह ठो। जान के बच्ची रे, जान के नहीं रोटिया बनावत ही कि ऐसे हमार भतीजिया मोटा चली जाई तो कहूँ पूछी नहीं जाई, बियाह शादी नहीं होई। हाँ, अब हम पातर सुंदर सुडियल रहा तो हमार खट्ट दाना चाहे जे करे बियाह शादी होइ जाई। हाँ, तोका ना बिलवावे चाहत ही, तोर दहिया मोटवावे चाहत ही। हमन के भला नहीं हेरत ही, ई भतार काटी। तनका हमरन के बारे में भला नहीं हेरत ही। अरे तनहु के हम कर्मवा खराब कइ दियब, जान लिहा, जिंदगिया खराब कइ के रहब। ऐसन गरीबे दुखिया के पाटब जेकरे नमक रोटी ना आटी खाए भरे के। अब बड़ा ना, ये कौने चक्कर में है? हमरे बिटिया के जिंदगी बर्बाद करिए ना, तनहु हम छोड़ब नाई। हाँ। भौजी, ऐसन बात ना है भौजी, मुड़िया पिरात रही ना, तो भैया तो ना साने, जाए तो आटवा सान के तुरंत बनाए थे। या चमेली बहिनी, 10 मिनट रुका, हम रोटिया बनाए के दियाई थे, तब खा बहिनी, भात ना खाओ। ठीक है, हाली हाली बनाओ, हमरन के लागे भूख, हम 10 मिनट में फिर से आई थे। अरे सुरेश भैया, आओ, आओ, बैठो। यहाँ कैसे भैया? अरे भौजी, हम का बताई, बड़े गाढ़े में फंसा हन। वो का होई गए? मने इतना अमीर रईस है, होते हुए भी गाढ़े में फंसी जाओ, ये तो भाई गलत बात है। का बात है, का माजरा है आखिर? कौने गाढ़े में फंस गए हो दादा, इतना रईस होई गए? गाढ़े में तो हमरे सब गरीब फंसा जाता है। आज सुनाई पड़ा है कि अमीरो आज फंस गई गाढ़े में। अरे भौजी, हम एक ठो लड़की से बहुत प्यार करी थे। कई लिया बियाह शादी वही से, का करे का है? अरे नाई नाई, हमार बाप महतारी वैसे राजी नाई होते करे के, तो यही नाते हम नाई कर सकी थे। ए भौजी, एक ठो बहुत बहुत जरूरी बात करे के रहा तोसे। बताओ भैया, का बात है आखिर, काहे नाते हमरे लगा आए हो? अब मैं जान कुछ जरूरी है तबे आए हो, बताओ का बात है? हे भौजी, अपने नंदिया से हमार बियाह कराई दियो। ई का कहत हो भैया? बौराए उराए त नाई गयो? हमरे नंदिया से बियाह करे का? वही से त नाई प्यार मोहब्बत करत ह भैया? अरे नाई नाई भौजी, ई गलतफहमी में ना रहो। ऐसन कोई लड़की से हम प्यार मोहब्बत करे, ऐसन हो ही नहीं सकत है। हमार कहाँ कैटेगरी, उनके कहाँ कैटेगरी, एकदम मेले नहीं खात है। उ तो हम ई नाते कही तो उनसे बियाह करे का कि हमार बाप महतारी जौन हिन, वो गाँव के लड़की हेरत हिन, और हमें प्यार होई गया शहर के लड़की से। तो यही नाते हमें 10 रोज कती अपने नंदिया से बियाह कराई दियो हमार, और 10 रोज के हम तुम्हें 10 लाख रुपया दियब। 10 लाख? हाँ भौजी, 10 लाख रुपया दियब 10 रोज के। एक बार वैसे बियाह होई गया ना, फिर हम तलाक दे दियब, छुट्टी छुट्टा हो जाए, फिर हम जाके अपन शहर वाली लड़की से शादी कर लियब। फिर हमार बाप महतारी इहो नहीं कह सकतीन कि हाँ, गाँव वाली लड़की से बियाह नहीं करे हो, हमार मनोकामना तमन्ना नहीं पूरा करे हो। हाँ, वो सीरियस है ना, यही से हमें बियाह करे पड़ी गाँव वाली लड़की से, नहीं जे तो कहूँ मर मराए गए तो धन दौलत हमरे नामे नाई करिहैं, ई शपथ लिए हैं पापा हमरे। तो ई नाते हमें गाँव वाली लड़की से शादी करे पड़ी 10 रोज कती, जौन धन दौलत के अपने कुल नामे कराए लिया, ओकरे बाद में हम इन्हें तलाक दे दिया, फिर जाब अपन शहर वाली लड़की से बियाह कर लिया। भैया, आइडिया तो ठीक है, लेकिन पूरा हमें 10 लाख रुपया दिया ना? अरे भौजी, कहो तो आजे 10 लाख दे दे, 10 का 15 लाख दे दे, जितना तू कहा हम उतना दे दे। जानत ही हमरे रुपया पैसा का कमी नाई है। तो बात है यह भैया, तो 10 लाख कहाँ धरब घरा में? धरे धरावे कहाँ, पहले घर द्वार बढ़िया से बनवाइब, एकरे बाद में मेंटेन कराइब और अपने बिटिया का ब्याहे में लगाइब। हाँ, रुपया कहूँ रही रही। अरे दादाई, हमार कुल तमन्ना पूरा हो जाई, हमार बिटिया रजवाड़े घरे पहुँच जाई, इतना कुल रुपया मिल जाई हमें। आई नंदिया का छुट्टी छुट्टा हो जाई, यहाँ पर परी रही आए के कुआं है, नहीं भगाई दियब घर से। कहा जब ससुरे कराए भाई तो नैहरे का का हुआ हूँ। हाँ, भगाई दियब, निकाल दियब अपने घर से। हाँ, ना आए के कपारे पर अपने राख पाई। का कहा थी भौजी? ए भैया, हमरे ओर से तो जानो, तहार औ हमरे नंदिया का बियाह पक्का समझाओ, ठीक है? जा, जा बियाह का तैयारी करो, अपने बाप महतारी से कह दियो कि गाँव के लड़की से हम पक्का कई आयन रिश्ता, वो अपने रिश्तेदारी है। और हमरे नंदिया के देखबे करे ही तहार बाप महतारी, वैसे गजब गजब हो जाइए। जा भैया, जा, जाओ, खुशखबरी अपने महतारी बाप के दे दियो, और हमारा अमानत संभारे रहो, ठीक है? ठीक है भौजी, हम चली थे। इतना बड़ा गद्दारी हमरे साथे, कहा अम्मा? तू कितना कहत है कि अपने हम नंदिया का नाई महाई था, नाई मानी जानी था, गरीबे दुखिया खिया पाता, जेकरा नमक और रोटी नाई आती। आज हम सच सामने आए, आज हमरे सच सामने आ ही गया आखिर। ओकर इतना बड़ा आदमी घरे बियाह करत ही, उतना रजवाड़ा करे। आई रे मोरी मैया, हम तो समझ नाई पावत रहे कि हम धूर झोकरा धूर, तुम्हार महतारी न हमार कट्टर दुश्मन हो, कट्टर। हमरे बारे में ना तू पता नहीं का सोचत ही, मोट है ना, ई नाते तू ऐसे सोचत ही। ठीक है, एक दिन हम तुम्हें दुबराई के देखाई, हमार बियाह नहीं करा सकते हो, बस इतना रजवाड़ा घर के हम मालकिन बन जाते, अपने नंदिया का बियाह करावत ही ओकरे घरे। ठीक है, आज से हम तोहसे बोलब करब तोसे हम। कट्टी, हाँ, तू खाओ नट्टी। अरे हमारी रानी बेटी, कहाँ चलिउ? 10 लाख में तो हम महतारी धिया डूब जाएंगे। 10-10 लाख, 10-10 लाख। का मतलब है तोहार 10 लाख में महतारी बिटिया डूब जाएंगे? हैं? अरे बहिनी, ई ना ते ओकर बियाहवा करी थे ना, 10 रोज कत्ती 10 लाख रुपया मिलत है। और हम ऐसा के लिए नहीं जाते ही मलकिन पुरखिन बनाए, सिर्फ 10 रोज कत्ती उनका बियाह करी था सूर्यस के साथ। वो इतना बड़ आदमी करे कि 10 रोज का 10 लाख रुपया में सौदा भा उनका, हमरे नंदो का। अरे अम्मा, का बात करत है तै? हाँ बहिनी, आय का सिफारिश चिरौरी करे लाग, दूसरे लड़की से प्यार करा था, शहर वाली लड़की से। त गाँव वाली के लड़की से बियाह करे के ओकर परिवार जौन है, महतारी बाप जिदियान हईन कि धन दौलत तोहरे नामे नाई करब, जे तो शहर वाली लड़की से बियाह कइब। त ई नाते हमरे नंदो से बियाह करत है 10 रोज कत्ती कि बियाह शादी कइ लिया, जौन महतारी बाप धन दौलत है, कुल हमरे नामे कइ दी है, आ तोहरे सबके 10 लाख रुपया दिया, 10 रोज कत्ती लइ जाई थे तोहरे नंदा का, फिर लाए के छोड़ चाहिए, हमरे सबके मूड़ी पे पटक के चाहिए दोई से। सही में अम्मा? और का हमारी बिटिया, ओकरे घरा करार खुद तो नहीं करौते, का हमारी बिटिया नहीं? हम अपने बिटिया का पहले करौतेन, जेका हम अपने कोखी से पैदा करे हन। हम हतारे काटे ओके करौतेन, लेकिन उनके कराए हमरे फायदा है ना, ऊपर से थुकेल जइहैं, भगाए जइहैं, तलाक शुदा होइ जइहैं। हाँ, और उनका थू थू होइ गवा भर में। चलो, चाय दियो, का करे, कहे हमरे का, हम कम से कम 10 लाख मिल जाए, अपने बिटिया के 5 लाख दे के कहूँ बढ़िया घरे बियाह करे, और ओकरे बाद में जौन 5 लाख बची, घर दुआर सही मेंटेन करवाए लिए भाई। और नहीं भाई, 3 लाख में घर दुआर मेंटेन कराए, 2 लाख में तो का सर सामान जौन बेड सेट, सिंगार दान, हियन तियन जौन कुल हुआ था, तौन कुल खरीद के अपने बच्चा के दिया। के न हतारे काटो के 1 रुपया दे। आ हमारे पुता, आ तो टेंशन ना ले, तोरे कत्ती तोरे महतारी है टेंशन लिए का। ठीक है हमार पुता। अरे हमार तू अम्मा, हम तुहे जाने नहीं पा रहे हैं। कत्ती नहीं अम्मा, पक्की, पक्की हमार अम्मा, पक्की। अरे हमार भौजी हो, आहा, हे भौजी, तोहरे लोग के छोड़ के जाए के जियरा नाई करत है हमार रमवा। अम्मा तो हमें छोड़ के चली गई रे ददई, तोहरे सब अपने आप से हमें विदा ना करो रे दादा। ये हमार भौजी, हम कैसे रहब तोहरे सबके बिना? अच्छा ना रो हमार बच्ची, ना रो। सबके जिंदगी में ई दिन आवत है, सबके जाए के पड़त है। चाहे केहू केतना रुआई गाई लिए, लेकिन जाए के तो परबे करत है। ई मना भगवान से कि नीक घर दुआर सुतार पाई गए, जिंदगिया बहुरी जाई। हमें सबके चलते इतना अच्छा परिवार पाई गयू। जाओ अपने घरे दुआरे करव, खाओ, नीक से रहियो, बात सबके मानियो, बड़े छोट का कदर करियो। यह नाई करत रहियो, चलो कौनो बात नहीं, हमरे सब भौजी लोग रहन, बर्दाश्त कर लियत रहन, लेकिन वह सबके बात मानी, सबके कदर करी ना, वह के बर्दाश्त नाई करी। बच्ची बताई दिए थे यही। हाँ, जौन है तौन कुल मुँह पे है। छोट बड़े का लिहाज करियो, काम काज करियो दबाई के, सबका सेवा सत्कार करियो, खाना पानी बनाई दियो दुई तवार, सबका देखभाल करियो। हाँ, तब तबीयत खराब रही सास ससुर के, भी सेवा पानी करियो। नीका नीक रही, हमें सबके नकिया ना कटाई बहिनी। यार आके कुछ नहीं बोलत टाटत रहा, चलो हमार छोट नंद रही, दुलारी रही, प्यारी रही, नहीं करत रही काम बूत, हमरे सब कुछ नहीं बोलत रहन, अपन एक धई लेत रहन, लेकिन बच्ची अब दूसरे घरे जात रही, मान सम्मान इज्जत से रहियो, अपने भौजी लोग का इज्जत अबरूक रखियो। ई ना केहू कह पावे कि भौजैया का सिखाए के भेजे रही नंदिया कर। बताए दिए थे बहिनी ही लागे। ठीक है हमारे भौजी, हम अपने ओर से पूरी कोशिश करब कि हम सबके खुश रख पाए, बाकी सब भगवान के भरोसे है। ये ललका जीजी, का आंसू पे आंसू चुआए डारत हिउ? कहाँ भतार काटा जात हिन जिंदगी भर? अरे 10 रोज कत्ती त जात हिन, मार रौना पिटना करे ही धई के एकदम आंसू पे आंसू गिराए डारत हिउ। ये दखिनाही त नाई समझबे, असुइया नाई गिराई, गौवा गढ़िया लेन के का पता चली कि वो भौजैया तो खुशी मनावत ही, वही मारे वो तो हम जानता ही 10 रोज कत्ती जात हैं, लेकिन असुइया तो चुआही परी, और तुहू चुआ लियो माई। नहीं, कुछ बनी बिगड़ी तो कहिए भौजैया रही, कुल भौजैया हंस हंस के भेजे रही, नहीं कुल के कौनो चाल रहा, यही से हम असुइया चुआइत है, आ तुहू बैठ के चुआओ, अमन खड़ी होई के चुआओ। हम जानित है कि 1-1 लाख पे हमरे बिकान हन। आ वही भतार काटो, ना उआइब ना हम चुआइब, कौनो हमार आंसू उनके लिए कौनो सस्ता नाई है, बहुत महंगा है। 1 लाख में बिकान हन त का मने हम आंसू पे आंसू चुआई डालब? हम नाई चुआई बुआई भी, जाए चाहे धसाई जाए। जा दादा, जौन मना कहे तौन करा, कम से कम हमरे वर के तो नाई मने ये कुछ कहे पइहें कि मझिलकी पतोहिया रोवत नाई रही। कम से कम जइहें गौवा गड़िया में कहिहें कि हाँ, बेचारी बहुत भकार छोड़ छोड़ रोई सी। का करी, जियरा तो नाई करत है भेजे का, लेकिन का करी, भेजे के तो पड़बे करी। बूढ़ा के ना रहे के बाद अपने हम करेजवा टुकड़वा के बड़ा संभाल के रखे रहन, न कौनो काम काज करवावत रहन, न एको तिरनिया तरवावत रहन, कुल हमरे कह धइ लियत रहन, लेकिन अपने हम नंदा का बहुत प्यार मोहब्बत से रखे, लेकिन भेजे के परी दादा, कैसे हम भेजी? अपने करेजवा पाथर धरे के परी, तबे भेज पाई हम एका। अरे हमार लाडऊ, अरे हमार नंदऊ, प्यारी दुलारी नंदऊ, तुहे कैसे पठाई रे मामा? आहा, अरे हमार नंदिया, हमार छोटकी बहिनिया, जैसन तुहे हम रखेन दादा, छोटकी बहिनिया, जैसन प्यार मोहब्बत दिहन रे दादाई। आहा। अरे बड़की जीजी, बहिन नाई, बिटिया कहो दादा, बिटिया, छोट बिटिया की तरह तुहें रखेन। ना सब कही कि भौजाई तो महतारी समान हुआ थी, महतारी ना रहे के बाद काहे बहिन समझिन, बिटिया काहे नहीं समझिन, तो बिटिया कहो बिटिया। ए भल जनाई दिहू दादा, फिर से बोले परी। अरे हमारे लाडो, आहा, कैसे तुहे पठाई, तुहे अपने छोटकी बिटिया के खान प्यार दिहन, दुलार दिहन, जतना अपने बिटिया का नाई मानन महायन, उतना तुहे हम प्यार करन, तोहरे बिना अब हम कैसे रहब हो हमारे नंदऊ। आहा। ए भौजी ना रोवाओ, ना रोवाओ भौजी, तोहका कुछ होइ जाई तो हम जी नाई पाई भौजी हो। वैसे तो हर तबीयत खराब रहत है, अगर रोइबू गइबू कुछ होइ जाई हमरे भौजी का तो हम कैसे रहब? ए भौजी ना रोवाओ, ना रोवाओ भौजी। ए भौजी, हाली हाली पठाओ दादा, इतना नौटंकी करत हो 10 रोज कत्ती, बवाल मारे ही मचाए के धरी। हमरे तो हंसिया लागत है, इनके सब जनते वही कि 10 रोज कत्ती ले जाए थे, तब हमारे ड्रामा पे ड्रामा, ड्रामा पे ड्रामा, तंग आ चुके हैं निकुल से हम। हाँ, नहीं का, हाली से 10 रोज वराए, उनसे हम तलाक ले आई, जाई अपने हम आशिक से शादी करी। ए भौजी, जानत हूँ मेरे पापा का तबीयत खराब है, तो बहुत लेट हुआ था, पठाओ ना, अब देर ना लगाओ, विदाई जल्दी से कराई दियो। अब उन्हों देखभाल करेगा तो उन्हों सथवा रहब जरूरी है। अब उन्हों अपने पतोहिया के सकलिया देख लिया ना, अब्बे तब्बे लाग हो उन्हों का मिस ना हो जाए, तो इही नाते भेजा हो भौजी, अब रोई गायू बाद में। ठीक है हमारे दामाद जी, जैसा आपका इच्छा। चलो बहिनी, सोचे रहन महतरिया नाही कहूँ ले जाए गरीबे दुखिया के यहाँ पाट दी हैं ई तीनों भौजइये, लेकिन हम गलत रहन। इतना अमीर खोजिन, इतना अमीर खोजिन कि खोजे लेकिन ना है। हमारे गुठला बहिनी तो बड़े आराम से रही हैं अपने घरे दुआरे। चलो दादा, संतुष्टि मिलाई दिया के का। फुरे कहा थे दीदी, उतना का अपने बिटिया के उतना रजवाड़ा घरे करिहे, जतना अपने नंदिया के करीने। फुरे अपने नंदिया का बहुत महात हिन दादा, तीनों भौजइये बहुत महात हिन। ऐसन भौजाई भगवान सब कह दिया है। हाँ, खुश होई गा दिला दिया का हमार। गौवा मोहल्ला टोलवा के तो सबका बताई ही परी केतना रहीस से घरे बियाह करीनी तीनों भौजइये मिल के। दनो दहेज जैसे दिहे होई है बहिनी। देखत हूँ, फोर व्हीलर आए है, केतना लम्बा चौड़ा गाड़ी आए है, केहू दुआरी खड़ा न भय होई, लेकिन ई तीनों भौजाइन का राज में देखा केतना बड़ा गाड़ी फोर व्हीलर से आए बाटा दुल्हवा। हाँ, केतना महात ही नाखी तीनों भौजइये कि उतना अपने बिटिया के काव करिहे जना अपने नंदी नंदा का की ही। सही में बहुत ही अच्छी तीनों भौजाई मिली ही, बड़ी किस्मतदार ही गुठला बहिनी, बड़ी किस्मतदार ही। ठीक है भैया, ले जाओ हमरा करजवा का। चलो जी, बैठो गाड़ी में।